अरे डॉक्टर साहब। भाई, एक ठे गन्ना के जूस पियाए दा, एक गिलास। मोटके गन्ना के, पतरके के? मोटके के पियावा, मोटके के। हाँ, बात बा। हाँ। पीबू, याद करबू, अगले चमिया चारा वाले पिया है तो। हाँ, हाँ, याद करब। देवर रहा, ऐसे रहने रहबन करे। ला, भौजाई पकड़ा। देखा, छुआन जे जुसुआ। अरे बहुत ठंडा नहीं। ना, ठंडा है जी अब। ठीक देखा। एक बार बतावा, टेंशन नहीं लंबा। नाही, अब ना पिए हम, बहुत पिए। हाँ, एक ठे साड़ी ले ली। का हो भौजी, कहाँ आज हरियान? का बताई हो देवरू, हमरे नैहरे में एक ठे शादी परा बाटे, तब हमके साड़ी ले ली एक ठे, हमार तो तुमसे पटत है। का बताई, पटत है तो, लेकिन आज तक पटू ना है। काव कहते हैं, काव कहते हैं? तोरे ताईं पूरी दुकान बा। पहले एक ठे में साड़ी दिखावा। भौजी, एक अगमा ले तू ना। काव? अरे सड़िया। और का, आवा। ला देखा। पसंद करा, पसंद करा। यही कुल साड़ी जिन दिखावा, हमें दूसर साड़ी दिखावा। अरे भौजी, तू बैठू ना, एक से एक साड़ी, एक से एक ब्रांड बा। देखत हऊ, अकबरपुर वाली है। ई कहाँ का है? अकबरपुर। हाँ। ई दोस्तपुर का है, कादीपुर। ला, सुल्तानपुर। राहुल नगर। हाँ। हाउ वाली कहाँ है? अरे ला, हे, ई देखा, गजब लागे, अपने कमिया वाली है। ई कुल साड़ी जिन दिखावा हमें, हाउ वाली, हाउ वाली साड़ी दिखावा। रुका, दिखावत है। कौन साड़ी कहत रहो भौजी? वो वाली है। हे? हाँ, वो दोनों लावा। ओ, ला, ई तो बिरईपुर वाला है। दोनों? दोनों एक नंबर भाई, तो तोहरे ऊपर इतना खिले ना, ऐश्वर्या राय लगबू। ये साड़ी हमें पसंद भई, हम ले। लाइल भौजी तोहरे लिए थइये फूल। ला। ई के 100 ठे? और आइए मेरे मालिक देंगे। और जाते सामान ले। चला। ठीक है। ई झोला वोला देबा? झोलो देई। और का? और का हम ऐसे झुलावत लग जाब हथवा में? ला भौजी, का पहनबू, याद करबू, दो चार लड़के बर्बाद करबू। का? ले जा। जा, जवन कहे ठीक कहे, जा। कुछ उल्टा सीधा न कहे, नहीं मार पूरी अब। अरे भौजी, अब ऐसे होए, बोहनी को रह गया वो ऊपर से। अब बोहनी कराए दे, चिल्लाए जी नहीं इधर। अरे वाह, तो हम उनसे पहला एक तीन न जा। चले, अब थोड़ा तेल मसाला वाला सामान ले ले, तब चले घरे। कहाँ गया हो चौरसिया देवरू? अरे छोटका, बड़े दिन बाद दर्शन दू हो। का बताई हो नंदोई। कहाँ रहत हो? हम केकरे केकरे लगे सोई? का बे छोटका, केउ ज्यादा तेज झटका दे दियस का? का बताई हो, हमार आदमी वे झटका देत बाटे, दूसर के झटका ना देत बाटे। चला छोड़ा छोटका यार, उ सब तो होत जात रहत। का का सामान चाहिए का बतावा हमें तो। वो हमें लंबा करे वाला देत तो। का हो छोटका, का लंबा करबू? अरे वो बार लंबा करे वाला शैम्पू दे जा। ओहो, अच्छा अच्छा, क्लिनिक प्लस चाहिए, पहले ना बताओ के? उहे छोटका झोलवा दे दे, इतना पन्नी बान, इतना बड़ा, इतना सामान ले ले हो। अरे हमार शैम्पुआ देबे ना करते हैं। चोर ओर तो ना हो गया? छोटका एक बात बताई, तू आवत रहू है, उधार तू ले जाओ, टेंशन जिन ले है, हम हई। ठीक है। आवत रहू है। ठीक है। ठीक है। रुकता ना, रुकता ना, ये धरो, रुकता ना। रुका, ये धरो, रुका, रुका। का भय रे? का भय बोल? चला, छिनरावा डॉक्टर के यहाँ चले। कवन छिनरावा डॉक्टर, चुम्मा देब का तो कवन? हाँ। और पेला नौटंकी, खूब चाउमीन फुलका चाटा, ऐसे चला अब मोटकी सुई लगवाई, तब तोरे समझ में आए। चला। मोटकी ये सुई लगवाई राजा। मोटकी सुई चला लगवावा तब का? हाँ, बड़ी नसान हो ना, चला। चला। तो ओका बतिया कह रहे तो खूब नौटंकी पेला और चाउमीन फुलका खा। हाँ, तब जल्दी से चला। हाँ, चला, अब पेलू जा तू, चला। बड़ी, अब पैसवा दू, चला। अरे, तो हम गिराए देबा? हम गिराए देबा? हाँ, ये धरो मारे थे, हम दवाई वाई ना देते। हाँ। हाँ। चल, नमस्ते। डॉक्टर साहब, हमें मारत हन, ऊपर से दवाइयो ना करावत हन। का हो राजू, मेहरारू से प्यार कर जात कि मार जात है, बतावा? डॉक्टर साहब, जितनी गुस्सा लागो ना, इनका हम गोजी से मरवइया रहे। पैसा दे कहे चाउमीन चाट ना खाए, कौन जरूरी पेलक नटैया ले ओवर हो जाए तो बीमार न होइहैं। 100 रुपया कहूँ फुलका खा जात है। अरे तोन है गेडा ओडा। तबीयत ना खराब होई? रात में डिब्बा लग दौड़े, है समझ में आ? चेक करा, हम ना जानी। जौन करे करा, चाहे चार सुई लगाओ, चाहे 10 सुई लगाओ। ये ला, आज तबीयत सही हो जाए। नहीं डॉक्टर, हम झूठ बोलत हन। जब दवाई कही थे, तब ऐसे करत हन। बहुत मारत हन। चौराहा तबीयत खराब होत, केहू के लाली मार के आवत है, इनका देखा। बराते मा नान गोस खाया। पहले सोच ला कि सेट उट ना करे है, तोहरे लगे आवत है। क्या भाई, ऐसा क्यों बोल रहे हो यार? मैं तो तुम्हारा फैमिली डॉक्टर हूँ। तू फैमिली डॉक्टर है कि फैमिली बढ़ावे के चक्कर में है यार? अरे यार, डॉक्टर तो यार भगवान के रूप होते हैं, ऐसा बोल रहे हो तुम? बैठो। अरे डॉक्टर साहब, हमार पूरा बहुत दर्द करत बाटे। लग ही रहा है तुम्हारे पास दर्द है। कंपाउंडर, दवाई लेके आओ। ला डॉक्टर। लो पकड़ो झंडू बाम और तुरंत करेगा आराम। अरे डॉक्टर साहब, बहरवा ना दर्दी, अंदरवा बा दर्दिया। गंभीर मैटर है, चेक करना पड़ेगा। चलो लेटो। हाँ, थर्मामीटर लागे। चलो लेटो वहां पर। लेट जाओ, लेट जाओ जल्दी से। अरे नाही डॉक्टर साहब, इनका हमरे पति कह दी जाए बहरवा, हमरे बहुत शर्म लागत बाटे। चुप हरामजादी, सो। रात दिन हमें लगे सोत हो तब शर्म ना आया, सुई लगाओ शर्म आवत बा। कब बहरे जाई, हम ना देखे कुल का? चल सो। हम ना कुल देखे, हम डॉक्टर के ऊपर भरोसा ना है हमें, हम लगे रहा। लेट जाओ, लेट जाओ। और जाके उस मेडिकल से जो आगे जाओगे दुकान ना, ना, पेला जिन नौटंकी, डॉक्टर के ऊपर भरोसा, हमें लगे सुई लगा, हम लिया के जाब साथ है, हम भरोसा ना तो। यार, दवा लेके आना, इंजेक्शन हमारे पास नहीं है। का कर तू खोले दवाई कुल ना हो? अरे, इंजेक्शन हमारे पास नहीं है, जाके ले आओ, मैं तो केथा डॉक्टर है जब तोरे पास मेन सुइये ना है ने? जेकरे पास पिस्तौल ना है, कौन दरोगा? मैं दे रहा हूँ, वो जाके इंजेक्शन ले आओ, ठीक है? अब कंपाउंडर भेजा, हाँ, हम ना जाब। अरे यार, यहाँ पे मरीज है, देख रहे हो? कहाँ मरीज? यहाँ पे बूढ़ी अम्मी आई है। ए, हम जानत रहे तू नौटंकी पेलबा। जाओ, ये दवा लेके, इंजेक्शन लेके आओ, ठीक है? ठीक डॉक्टर साहब। गए हो मार मार से दो डॉक्टर। बड़ा सकियाहा बाटे। हमें दवाई दे, हम जाई, हमें जल्दी। अरे, अब कवन टेंशन बा हो? लेट तू ना, उनका भेज दे है दवाई, इंजेक्शन लावे ता। अब जल्दी से आ जाएंगे तब। अरे यार, ये हम तो है संभाल ले। का संभाल लेबे? चला, हमें तो चुमार दवाई दे, हम जाई, हमें देर होत बा। मार मार से दो ऐसे गुस्सान बा। हाँ, भुलाए गिरे एक दाई और चेक करे दे। हम ना चेक करवाए, अब चेक करे है, का करे डॉक्टर है, बा आवे दे, अपने मनसेधू को बताई। अबे रुका, आवे दे। का हो डॉक्टर, हमहू सीख ली है। अरे, इसे बोलबा चेला है या? ये फोन आ रहा है। हेलो, अरे यार, मोटकी वाली ना मिलता और कौनो सुई ना बा? और कौनो ना, तुरंत कहते हैं भैंस, उ तो भैंस वाली सुई रही डॉक्टर साहब, जौन बताए रहे, मेहरारू थोड़ी लागत। अरे यार, उ पर्चिया दिखाई के और बोल दा, छिनारू डॉक्टर भेजे हैं। दूसरे मेहरारू को देखा था तो मोटकी सुई मंगावा था, हैं? अरे यार, जौन सुई होए लइके आवा, बता दे, छिनारू डॉक्टर भेजे हैं। अरे डॉक्टर साहब, का बड़ी बीमार हुई। तू बीमार हो कि हमार हो? तबीयत सही ना बाटे, पिरात बाटे कुल देही हुई। तू टेंशन ना ला। ऐसन दवाई देत है अब ना, बुखार बुखार कुल तोहार ठिकाई है। ठीक, बता जल्दी से। आवे दे सुइया लाई बस। ला डॉक्टर साहब, और हाथ में ना लगाया है, और ना हाथवा सूज गया था, चुतरे में लगाया है। लेट जाओ, लेट जाओ। बहुत डर लागत बा हमरे। लेट जाओ, लेट जाओ। अरे डॉक्टर साहब। अरे रुको, रुको, थोड़ा दर्द होगा। जाओ अब। जाओ, जैसे हो तो बताना, ठीक है? हटा, चप्पल हो दे। चला, पीरा तुरंत ना? ना। हम जानते तोका सुइये से आराम होई, दवाई से ना। अरे डॉक्टर साहब, पैसो हम भुला तो ज्यादा क्या हो, तुहिन तो रखे हो दुकान के, हाँ? रुका, हम देख आवत है। डॉक्टर साहब, पैसो कितना बा? 500 रुपया। ठीक बा? ठीक है। नमस्ते डॉक्टर। आराम हो जाए तो एक बार और दिखा देना। ठीक बा, चला अब। दे दूँ? हाँ। चल। चुम्मत ना दे है? नहीं, पागल हो गए है का? अरे हम सोचे हम ना रे कवन तरह।